बैठी ही बहिनी बड़की जिज्जी, चली किंचो के नहीं मजा ले गई हम। हाँ बहिनी, आज कोनो काम वाम नहीं है, तो सोचन चली इन्हीं के पास जाइके मजा ले लेई। बड़कई जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहो चटकीला बहिनी, आओ बैठो आओ। आज हरियन कैसे बुलाई गई? का करी बड़की जिज्जी, देखत है इतना गर्मी होत है, यह गर्मी में कोनो काम वाम करे के मने नहीं करत है। अगर कोनो कामे रहत तो नहीं करन, कहन जाई अपने बड़की जिज्जी से तनी मिली आई। अनु अब सतिया रही है भाई, दू दू देवराना आई गई जब। हाँ बहिनी, जब से देवरानिया आई हैं, तब से आराम तो हो ही गया है। अक्को काम नहीं हमें करे दिए थी, दोनों मिली अपन मिल बांट के कर लिए थी। हाँ बहिनी, कबो कोनो चीज कहबो नहीं करे थी। अब बहिनी हमहू देखे नहीं जात है कि का करे हिन, का ना करे हिन। एक दिन कहत रहिन खाने में बड़की जिज्जी का बनावे खाए। हम कहन बहिनी, जौन तुम्हार दोनों में उनके मन करे वह बनाई लो, हम खा लेबे। जौन तुमका पसंद है तुम दोनों के वह बनाई है। हमार का, हम तो जौन बन जाए तौन खाए पी लेबे उहे। हाँ बड़की जिज्जी, वो बतिया तो सही है, लेकिन कुल मलकनिया ना देखो अपने देवरानियन के, नहीं हेल के मारी बेल हो जाबू और कुछ नहीं। अरे बहिनी, करत जाथिन अपन करत खाथिन, ओमन मलकनी वाला का है? जौन हमार है तौन अनहु सबके है। अब करे खाए खा का एमन मलकनई देखावे का है? अपन अनहु पजन करत खाथिन, हमहू खियावथिन। कहूँ के मूड़े पे लाद के लेके जाए मलकनैया। वह बतिया बड़की जिज्जी, तुम कोनो बतिया समझती नहीं। अब हम इशारा तुमका समझाए रहे हैं, लेकिन तुम इशारा समझती नहीं हो। अब साफ साफ बोली बहिनी, कहूँ तुम्हारा देवरानिया सुना तो झगड़ा ना हो जाए तोहरे घरा। हाँ बहिनी, जौन बोला को तौन साफ साफ बोलो, है नहीं तो हमें बात घुमाए में समझ में नहीं आवत है। ना हम बहिनी घुमाए उमाए बात करी। का कहे चाहत चटकीला तुम? अरे बड़की जिज्जी, ई बात नाई कही था हम कि घर के काम वाम करो, खाना बनाओ, खियाओ, तू मलिकई हो। जैसे इतना दिन से तुम अपने देवरन के पाली पोसी बड़की जिज्जी, वो तो हम देखते हैं ना। बचपने से जौन है तुम्हरे बूढ़ा नहीं रही हैं, छोटे तोहार दोनों देवरवे रहे तब से पालत पोसत रही तू। आपन लड़का खानी कमात धमात है, अब उनके सबके मेहरारू आई गई हैं घर में, तो देखो ध्यान दिहो, ऐसा ना हो कि वो सब जनी आपन मलकियत ले लिया, अपने अपने मर्दन के कमाई धमाई धरे लागे अपने लगे। हाँ नहीं तो बड़की जिज्जी, आज के कल के जमाना में बहुत हो गया है, अपने अपने मर्दन के कमाई सभे रखे चाहत है, अब तू रह जाओ ऐसे चाटल गट्टा ऐसे। अरे नहीं बहिनी, हमरे देवरन में ई कुल गुण आई है, चाहे जत्ता उनके मेहरारू कही है, लेकिन हमार देवरवे ऐसे ना करी है अपने मेहरारू बात सुन के। जत्ता हम कहबे ओत्ते करत हमार देवरवे। हाँ, कमाई धमाई अन्य सबके ना पकड़ावे जाई है आपन हमार देवरवे। अरे बड़कई जिज्जी, आजकल के जमाना में कुल मेर ना सोचो। भले तू कत्तो करे अपने देवरन के, लेकिन ना सोची है मेहरारून के आगे। मेहरारू आ गई तो मेहरारू वाली करी है। आजकल के महतारी तो केहू सुनबे नहीं करत, तुम तो भौजाई हो। बड़कई जिज्जी, तो ध्यान रखा ई चीज के, नहीं तो जाने ले हाथ से तुम्हरे कुल निकल जाई। अच्छा बड़की दीदी, हम चली था, नहीं तो हमार बुढ़िया बाबा चिल्लाए लागी कि कहाँ चली गई। हाँ दादा, वैसे चटकीला बहिनी तो बहुत सही बात कहे हैं। हमका सतर्क कर दिहन, अच्छा किहे हैं। देवरन से हम बात किहा करबन के बीचे बीचे में, और देवरनिया के खिलाफ भड़कावा करब देवरन के। हाँ, ताकि मेहरारून के कहे में ना आ जा, अपन कमाई ना उन्हन के पकड़ा दे कुल। चलो बहिनी, हमार काम तो होई गवा। जौन करे के रहा तौन कई दिहन, अब देखो इनके घरे का हुआ था। भौजी, भौजी हो, ये भौजी। लागत हमरे देवर बाबू आई गया है ड्यूटी से। हाँ बहिनी, गोहरावत है, देखो भौजी भौजी कहि के। तनी मुँह बना ली तो बैठ जाए मुँह बनाई के। भौजी, का भा तुमका? का भा भौजी, तबियत उतना ठीक है का? काहे मुँह लटकाए के बैठी हो? अरे आई गयो भैया ड्यूटी पर से, जाओ पानी उनी पी ले, जाओ अपन खाना ना खाए के आराम करत जाओ, जाओ। हे भौजी, आज तुम कौन मेरे बोलत हो? का भा, सब कुछ कहे हैं का तुमका? बताओ तो हमका, कुछ कहे हो तो बताओ, तो हम बताएब उनका सबके कि तबियत वो नहीं ठीक है तोहार, कि भैया कुछ कहे हैं भौजी तुम्हें? नहीं भैया, केहू कुछ नहीं कहे से। अब जाओ खा वाए के आराम करो आपन सब जने, और ड्यूटी पर से आकर तो अपने मलकिन लगे जावा करो आप सब। अब हमार कौन काम है? जब तुम्हार सबके शादी उदी नाई भरा तब हम जिम्मेदार रहन, हमार जिम्मेदारी रहा, हम आपन जिम्मेदारी निभावत रहन, पालत पोसत रहन। अपने बेटवा ताई तोहर पजन के राखेन। अब शादी हो गया, मेहरारू आ गए तुमरी ताई दोनों जनी के, तो अपन मेहरारू संगरी जाओ, नहीं काल के कहिए कि हमरे मर्द के फंसाए हो। कौनो भी कुछ कह सकत है भैया, ई सब सुने से पहले हम तुम सबका सचेत कर देत है भैया, जाओ अपने मलकिनी लगे दोनों जने। जौन कुछ रहे अपन मेहरारू से बोलत बतुआत जाओ, हंसत जाओ, खात पियत जाओ। हमार का है भैया, अब ऐसे धीरे धीरे बीत जाई हमार उम्र समय। हे भौजी, जितना तू हमार सबके करे हो, उतना केहू करी वरी ना। अगर ई दुनो जनी हमरे सबसे कुछ कहिहैं बोलिहैं, तो हमन से बुरा केहू होई ना। ई जाने रहो, तुम दुखी ना हो भौजी, हम ड्यूटी पे जाए लागब तब तुमसे मिलब और अइबे तब तुमसे मिलब। पहिले जौन पगार पैसा पाएब, उ सबसे पहिले तोहरे हाथ में धरब भौजी, मेहरारून के हाथ में कबो नहीं धरब। ई हम पहिले बताई दीत है, महतारी नहीं है हमार, तो हमार महतारी तू ही हो भौजी। ई का कबो कहो ना कि पहिले मेहरारून के लगे जावा करो, हमार कौनो बात नहीं है, कौनो वैल्यू नहीं है, जानी भौजी। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ अब आपन खाना वाना खाओ, पानी वानी पियो, आराम करो आपन खाए पी के। कौनो इतना वो नाई है कि तुम सब पहिले हमहीं से मिले आओ। तुम्हार सबके मेहरारू अनूप दिन के ध्यान देवे के चाहे, तुम्हार सबके जिम्मेदारी बनत है मेहरारून पे, समझे? ऐसा नहीं किन जात है। चलो हम दुखी ना होबे कबो, जाओ आपन खाओ पियो आराम से रहो, जाओ आराम करो, जाए जाओ। अब नीक लागी हो भौजी हंसत के, हैं? नहीं ते मुंह बनाए के बैठी रहो लटकाए के, नीक नहीं लागत रहा तनिको। हमहू बहुत दुखी होइ गएन भौजी, परेशान होइ गएन कि हमरे भौजी का होइ गवा है। भौजी, हमरे सब आई जब ड्यूटी से, तो ऐसे तुम हंसी खुशी से मिला करो, हाँ नहीं ते तब्बे तुम्हें नीक लागत है। अच्छा चली तो भौजी, हमरो सब खाए पी ली। हे भौजी, तू खाए कि ना खाए खानवा? अरे भैया, हम खाएन, आज हमरे भूख लग रहा, सजवा खा लिए है, तो अभी मन नहीं करत खाए के। जाओ तुमरे सब खाए लियो और खाए जाओ, आराम करो। ठीक है भैया। चलो ठीक है भौजी, जाई तो हमरो सब खाई ली, तो सब छुट्टी पाए जा। अरे बहिनी, ई तो अच्छा आइडिया है, हाँ? जौने दिन जानब कि भतार काटो लोग अपने मर्दे के अपने अपने बस में करे थी ना, तौने दिन ऐसे बैठा करब मुंह बनाए के। बस हमरे देवर भैया हमरे तरफ हो जइहैं। कहियो तो भतार काटन के कहना वाना मनिहैं ना इन्हन के। और ज्यादा करे तो झूठे झूठे लगा के फिर पिटवा दे बीचे बीचे में। बस वही लगे सही हो जाए, सुधरी जइहैं सब जनी। हाँ, नहीं तो अभी हमका जानत कहाँ है बचन। आज आवे तो कह दी इनसे कि एक ठो कूलर लाए दे। हाँ, हमारे गर्मी से रहाइस नाहीं होता, इतना गर्मी, अरे बाप, जान चली जात है गर्मी के नाते। हाँ, ललका जिज्जी, हमहू सोचत हन एक ठो कूलर मंगा ले। दिन में तो बीत जात है यार, हमरा किन जैसे घूमे ला, टहरे ला, काम कइला, रतिया में बीतते नाहीं है। हमरा पेड़ ओड़ के नीचे चल जात नहीं, यार, और चल जाओ। लेकिन रतिया में तो रहाइसे नाहीं होत है गर्मी के नाते। आज पैसा पइहैं तो कह देब कि बिहान ड्यूटी से आवे लगे तो जौन है एक ठो कूलर ले ले अइहैं हुआँ से। का मझिला, बैठक पड़ा है का? आओ चटकीला जिज्जी, आओ बैठो, गोड़ धरी था। गोड़ धरी थी चटकीला जिज्जी। खुश रहा बहिनी, खुश रहा दुनो जनी। का मंगवावे के बात करत रही भाई, तो है दुनो जनी? कुछ ना चटकीला जिज्जी, कहत रहे हन मंगवावे के। दिन में है कि इतना गर्मी लागत है, हर बार बैठ जा पेड़ ओड़े तरे। रात में रहाइस नाहीं होत, पंखा के हवा गरम गरम लागत है। तो ललका जिज्जी से कहत हन कि एक ठो कूलर मंगवावे खातिर। आखिर रात पैसा पावत जइहैं, तो कह देब कि वैसे बिहान अइहैं ड्यूटी से तो कूलर एक ठो लिहे अइहैं। कम से कम रात में तो आराम से सोए के तो मिली। देह में इतना अंघौरी हो गया है कि खजुआत, रहाइस नाहीं होत गर्मी के मारे। ई का चटकीला जिज्जी, काहे इतना दुखी हो गई तू? हमरे सबके कूलर रहे तो काहे तू इतना परेशान हो, काहे इतना दुखी हो गई, उदास हो गई? अरे मझिला बहिनी, हमका काहे तकलीफ होए? तोरे सबके कूलर आए तो भगवान करे तोरे सब एसी लगवाए ले, कूलर का होए? और हमका खुशी होई बहिनी, अइबे किंचक हमहू बैठक पा जाबे कहियो, लेकिन हम यही दुखी होई गया ना। तुम्हरे मर्द आवत है कमाए के, तो अपन कुल पैसा अपने भौजी के हाथ में दे दिया था। तब तुम सब जनी अपने जेठानी के लगे हाथ फैलाइबो, तो कुछ दिहा, तो कूलर मंगवाइबो, तो तोहरे पति के मर्द भले लाई दिहा कूलर उलर। ना तुम्हार सबके मर्द तुम्हार कहा थोरो मनिहैं, जब उनका भौजी कहिहैं, उ तौने मनिहैं पचन। ना चटकीला जिज्जी, ऐसा नाई है, उनका सबसे कहब तो कूलर लाई दिहैं, का उनका सबके गर्मी नाई लागत है? उहे तो बहिनी बहुत दुख है, जौन तोहरे सब जनी कोनो बतिया समझतू नाई हमार। एक बात बता दियो, कहाँ से तुम्हरे मर्द कूलर लइहैं खरीद के? कुल पैसा जो अपने भौजी के हाथ में लाके धई दिहैं, तो उनसे मांगे थोड़ो जइहैं दोबारा। कुछ कहबो तो कहिहैं कि जा हमरे भौजी से कहो, भौजी पैसा दिहैं तो ले अइबे कूलर। बताओ, तोहरे पतिन के मर्द कमाई और तोहरे पतिन जो अपने जेठानी के आगे हाथ फैलावे, कौनो भी जरूरत पड़े तो तुरंत हाथ फैलावे जाए के पड़ी। हाँ रे झिनकिया, चटकीला जिज्जी सही बतिया कहत हिन। अपने सबके मर्द कमात है, अब जौन कमाई पावत है, कुल लाए पकड़ा देत है बड़की जिज्जी के हाथे में। और हम सबका कहूँ जरूरत पड़त है 5 रुपया टिकुलियो खरीदे के, तो उनसे मांगे के पड़त है। आज बात करा जाए कि हमरो सबके खर्चा पानी कुछ दे दिया करे, जौन उनके हाथे हाथ न पसारे पड़े जाए हमन के। हाँ, नहीं तो हाथ पसारे पड़ल जब देखा तब। चाहे देख लियो बहिनी, चाहे देख लियो, पहले तुम्हार मर्दवे अपने भौजी के हाथ में पैसा धरिहैं, देख लियो। अच्छा हे चटकीला जिज्जी, ऐसन का करी कि जौन हमरे सबके मर्द हमन के पैसा कौड़ी देवे लागे? हे बहिनी, अपने जेठानी के खिलाफ अपने मर्दन के भड़काओ, तब्बे पैबू पैसा कौड़ी, ना तो पैबू उबू ना एको पैसा। ई जाने रहो, ऐसा ना हो कि तुमरे सबके खिलाफ वो सब पहले भड़का दे अपने के मर्दन के। तो उससे पहले तुम ही सब सचेत के दो अपने मर्दन के, भड़का दो उनके खिलाफ। जाने रहा तोहरे दुनो जनी, तब्बे पैबू पैसा कौड़ी, नहीं तो नाई पैबू, एक चिच्ची नाई पैबू फूटी कौड़ी। हाँ रे छोटकी, तो बतिया सही है। अब बड़के जिज्जी खिलाफ अपने मर्दन के कान में भरा जा, तब्बे पैसा कौड़ी मिली, नहीं तो मिली उनी नाई एको पैसा। अरे मैया, ए दुनो जनी हमरे खिलाफ बहिनी करे चाहत हन, हमरे देवरवन के पैसवा खातिर। चली बहिनी, इनका सबसे पहिले हम ही से मिले आवत हैं, तो चली हम ही सबसे पहिले खेले रची दी इन पर, इनके खिलाफ। हम ही लाओ चली आज भड़का दी अपने देवरवन के, खूब अच्छे से इनके सबके खिलाफ है। आ भतार काटो लोग, आओ भड़का हमरे खिलाफ हमरे देवरवन के, आओ भड़का भतार काटो लोग के। मोटका के भड़कइए, मोटका खिलाफ के। देखे तो केकर कहना मानत है, देवर हो हमार, हमार कहना मानत है कि तुम्हार कहना मानत है, देखी थम हूँ। चलो आज देखी लेब। हम तो सोचे रहे ना अपन मिलजुल के रहबे सब जने, खाना पानी तो कुल मिलजुल के हो, लेकिन पैसा कौड़ी हम ही धरब। अब तुम सब जनी मिलजुल के रहे वाली नहीं हो। अब देखो तुम्हार सबके हम का कराई थे, कौन हाल कराई थे। चलो ललका जिज्जी, जल्दी जल्दी खाना बनाए के धइ लेवत जा। जने संझा का आवत जा पचर, तो सब तैयार रहा जा, हमरे बड़के जिज्जी खिलाफ भड़कावत जा, खूब बढ़िया से बैठ के आराम से। लाओ बहिनी, बैठी तैयारी कइके, देवर हमरे आवत हुइहैं। हाँ बहिनी, आज पैसा वैसा पइहैं हमरे देवर बाबू, तो ज्यादा तनका तैयारी करे के पड़ी कुल दिन से ज्यादा। भौजी, या भौजी, भौजी हो, भौजी। लागत है बहिनी, आइ गए हमरे देवर बाबू। लाओ बहिनी, शुरू करी आपन रोना पिटना। का भे भौजी, का भे? काहे रोवत हू भौजी? का भे भौजी, का भे? काहे नहीं बतावत हू कुछ? कुछ नहीं भैया, जा तारे सब या तो जा, कुछ नहीं भा। अब हम उतना कुल तो ना चल पाइबे, हमार तो बताऊ है वाली हाल है। तुम्हार सबके मेहरारू हमार खाब निहारे लागी है अब। अब इतना हम ऊ भैया हल भैया, हमार खाब निहारत है अब बचन। हे भौजी, पहले रोई बंद करो और बताओ का कही है वो सब जनी? उनके सबके कमाई खात हो कि उनके सबके बाप के कमाई खात हो तू? जानू तुमका बोल दिए हैं। और का कही भौजी तुमका, बताओ तो सही। कुछ नहीं भैया, कुछ नहीं कहत गए हैं, बिना मतलब के झगड़ा ना करत जाओ। यह हम कह दिए न भैया कि आज जान हो तनका नीक खाना बनाई ठारे, पूरी सब्जी खीर वीर। आज हमरे देवरन के पगार उगार मिली भाई, पैसा वैसा मिली, तो आज तनका नीक खाना कुछ बनाई ठारे। तो कहत जबनिया अपन 12 हाथ के है, आ ना हमरे मर्दन के लेथिन खाए खरती। हे भैया, आज तक के जन करत है, कुल अपन ही खाए खरती करत है। तोरे सबके बारे में कब्बो हम नहीं सोचन भैया। उनके सबके इतनी बड़ी हिम्मत कि तुमका यह मेर के बोल दिए हैं, इतना मजाल। रहि जा, आज उनका सबके बताई था, रहि जा। तुम रो ना भौजी, रो ना। अब्बा आज उन सबके बताई था कि हमार भौजी कहा कैसे टार दू तोहरे सब जनी, कैसे नाई किहू। अब्बा देखो, आज उनके सबके खबर ले लेते, बढ़िया से खबर लिए। अरे मोरी मैया, ललका जिज्जी, ई का देखी था हमरे? हमरे सबसे पहले बड़की जिज्जी हमरे इनके खिलाफ भड़काई दिहिन, हमरे सबके मर्दन के। अरे राम रे राम, अब का होई, का होई ललका जिज्जी, अब कौन हाल होई हमन के? अरे झिनकिया, हमरे सब तो पीछे रह गए ना, अब का करी दादा? अब तो हमरे सबके बतिये दुनो जनी नाई समझिहैं, अपने भौजी के आगे कुछ सुनबे ना करिहैं। आई रे मोरे मैया, ई बड़का जिज्जी रोवत काहे हन दादा ई? हमरे सबसे खाना खातिर कुछ कहबो नाई किहन कुछ बनावे के। भौजी, ई पैसा ले रखो तो, अब हम दुनो जनी के बताई था। हाँ भैया, अब हमका तुम सब माफ कर दो, अब हम तुम्हार सबके कमाई नाई लेबे। हमका ना चाही भैया, आप सबके पैसा कौड़ी हमका ना चाही। हमका कोनो मलकिन नहीं बने का हमार भैया, हमका माफ कर दियो। हे भौजी, ले पैसा तो पकड़ो तुम, तब हम उन सबका बताई था। तुम्हार सबके इतना मजाल, हमरे भौजी से मेर बात कह दिए हो। तुमका सबका समझाए रहे, जब आए रहे तब्बे कि हमरे भौजी सही से रहो, जौन कि हमार भौजी तौन करे तोहरे पहचान। हमरे भौजी के न कबो कुछ कहो, न कौनो तकलीफ होए के चाहे, उनके आँखी में आंसू तक नहीं आवे के चाहे। लेकिन तुम सब जनी मानी नाही। अब तुमका सबका हम बताई थे, देखो का करी थे, रुको। ए जी, हमरे सब कुछ ना कहे बड़कई जिज्जी के। तुम्हारे भौजी झूठ बोलत है, हमरे सब कुछ नहीं कहे हन, कौनो चीज नहीं बोले हन। अरे तुम्हार सबके रतिया जानित है, तुच्छन के घर के बिटिया हो, करबे का कर जाबू तोहरे सब, घर परिवार के का जानो तुम सब जनी, तुच्छ के बिटिया लोग, समझो? आई बड़ी नानी बने जौन। तोरे कुल सही बोलत है, हमार भौजी का झूठ बोली है हमन से? आज तक हमार भौजी 1 रुपया झूठ नहीं बोली है, तो आज काहे झूठ बोली है वन? आय बताओ हमका, तनी बताओ तोहरे लोग। हे हम सही कही था, हमरे सब कुछ नहीं कहन, तुम्हारे भौजी के कुछ नहीं कहे हन, कुछ नहीं बोलन है हमरे। अब खुदा कुछ कहे हुए नहीं, जितना कहा था उतना ही कमाओ करत रहन। तुम समझाए रहो, बताए रहो, हमरे सब कब कुछ नहीं कहे हन है। अपने सास के गति इनका माने हन। तुम्हार तोहार सबके हिम्मत कैसे भय हमरे भौजी के रोवावे के? कैसे हिम्मत भय? बताओ, तुम्हरे सबके बाप के कमाई खाती हमार भौजी, जौन रोवावत हमरे भौजी के? तुम्हार सबके कमाई खाती हमार भौजी, जौन तू ये मेर के बोले हो? लो भतार काटी न, लियो मजा बढ़िया से लियो। हाँ, नहीं ते चली रही हमरे खिलाफ करे, हमरे देवरन के। एनही पचन जानत हैं कि एन पचन ज्यादा होशियार हिन, हाँ, नहीं ते। देवा दिया ना, अच्छे से पाई के अब ना करबू बात हमरे खिलाफ तोहरे सब, हमरे देवरन के। अजी, हमका माफ कइ दे, गलती होइ गया, अब ना बोलबे कुछ, माफ कइ दिया, हमका माफ कइ दिया। अरे दादा हो दादा, अभिन ले कहत रहे कुछ कहबे नहीं किहन, अब दो तीन एड़ा पड़ गए तो होश ठिकाने आइ गए, तो हर तो माफी मांगे थियो। आय, अब गलती का एहसास होइ गया तुमका, माफी मांगे लागे हो? नानी कहीं के, चलो हमरे भौजी से माफी मांगो चल के। ओए अगर माफ कइ दे तुमका सबका तो समझ लो हमहू सब माफ कइ देब, नहीं माफ वाफ नहीं कइ सके तो बताइ देत तुमका। ए बड़कई जीजी, कही तो छोड़ दे जा, गलती है ये बड़कई जीजी, छोड़ दे जा, कही दिया। अब कुछ नहीं कहबे, हमार बड़कई जीजी कही दे छोड़ दे, कुछ नहीं कहबे, गलती होइ गया, टूट जात करी है दादा, टूट जात है। और खा ले जब भतार काटा लोग थोड़े सी एड़ा लात मुका, तब मजा आई। और हाँ, नहीं ते चली रही हमरे खिलाफ भड़कावे। रही जा, थोड़ा सा और दे दिया तुम्हें प्रसाद तोहरे लोग के, तब मिनहा करी भी लागे। ते नहीं मंगबे माफी, नहीं मंगबे माफी हमरे भौजी से अपनी गलती के? चल जल्दी से मांग माफी तो चल। हम गलती करे हुए तो माफी मांग लेत, जब हम कुछ कहबे सुनबे नहीं किहन, तो काहे के माफी मांग ली? छोटका मांगत है माफी बिना गलती के कि तुम सब छोड़ दो, मारो ना, पीटो ना बेरहमी से तना। लेकिन हमका तू मार ढार, हम माफी मांगे ना जाब तुम्हरे भौजी से, जाने? ना मांगब माफी, हम ना मांगब। चलो ठीक है, हम तुमका मारी ढारब, मारी ढारब जब तू माफी नाई मांगबू। तुमका बढ़ियन से मारब, लेकिन भौजी के अपने आँखी में आंसू नाई देख सकी था। बस ई जाने रहो तू। हे भैया, रहा दो, नाई मांगी हम माफी, ना मांगा, रह दो, ना मारो, छोड़ दो, हमरे कारण ना मारो भैया, छोड़ दो, जा दो भैया, जा दो, छोड़ दो। हेलो बहनी, अपने अपने मर्द कमाए ले ले जा, जाओ धरो उठाओ अपन जाओ। हमका ना चाहे तोहरे सबके मर्द कमाए, ले धर ले जा, धरे दोनों जने। हे भौजी, छोड़ तो देबे करब, लेकिन एक शर्त पे, हमरे सबके कमाई तू ही सब, तू ही रखबू कुल। इनका सबके ना देबे, पहिले बताइ देइत है, इनका सबके हाथ में होइ जाए तो तुमका घर से भगाइ दिहैं, है नहीं ते हमरे सब तो घरे रहबे ना कि तोहरे ऊपर जौन अत्याचार करें वो हमरे देख लिए। जाने संझा कइबे तबे पता चली कौनो चीजिया। इन्हें ते पैसा कौड़ी तू ही रखे भौजी, और जितना तू कहबू उतने सब नहीं करिहैं, ओसे बेसी कुछ नहीं करिहैं, तब छोड़ देबे। ठीक है, छोड़ दे हमका, जितना तुम्हरी भौजी कहिए उतने करबे। हमका रुपया पैसा ना चाहे, छोड़ दे हमका, छोड़ दे। ते बता रे, ते लेबे रुपया रखबे, मालकिन बनबे घर के, रखबे रुपया? बता जल्दी से बोल, बता, ना तो तोहार नटिया दबाइ दे, मरी जाबू। बोलो जल्दी से नहीं तो। हमका ना चाहे रुपया रुपया, हमका जितना कहिए तुम्हार भौजी उतना करब, हमका छोड़ दिया।